तो करत हू तो एनसी काहे बरे बर्तन उर्तन मजवावत हू? आ तोहरे शर्म ना लागत, गोड़ तक मिजवावत हू एनसी? ए, अपने करत हैं, हम इनका कुछ ना कही। जिंदगी हमार बर्बाद, यह फंस गए इनकी इंडिया। हियाँ माजे ता बर्तनवा, हुआँ ना माजे पाया है। आ जल्दी माज के आवा, कपड़ा धोवे के है। आदत खराब ये है। बहुत हियाँ आइके उठ के बैठा था, कपड़ा उपड़ा धोवे के है, आ चल के कपड़ा धो डावा। हमरो कपड़ा है, अम्मो कपड़ा है, बबुओ कपड़ा, अपनो जौन होए धो डावा। आ गोबर ओबर सब बहारे बटोरे बहावे के है। आराम कर ली तनिक देर। आराम ना, जा पहले कह के आवत बताई हम। पहले जस तोहार आवाज हमका सही लागत रही, फेसबुक पे जब बतलात रहे। ए, उठत आज ना है, चो मारे उठ ले, जा काम करा। दिमाग खराब भा बाटे। बाबू, ए बाबू। का है? बचा ले हमका ना, जान ले, अब हम मर गया। अरे का भा? जीव हमार उबिया गया, हमका मरे के सिवा कुछ ना दिखाता है, ये मान चलो। अरे बतिया बतउबे कुछ? जीव उबिया गया है हमार इनसे। केसी? नहीं से, फंस गए ही हम। अरे सब बियाह शादी तू अपने मन का किहा भैया, फेसबुक पे बतलाए बतलाए, तब तो सब किहा अपने मन से शादी कर लिहा, हमार एक नहीं सुने, तब हम का बतिया है का? बहुत बड़ी गलती हो गई। अरे गलती का, अरे सब होत बा, बढ़िया खाना पीना बनवत गया है, सबका कपड़ा लत्ता धोवत गया है, भले तो बा। बाबू, तू ना जानते अंदर की बात। अरे अंदर के बात हमका का जाने क्या है, सब कुछ मिलत है बना बनावा अच्छे से, और का चाहिए? ओका सब हम बनावत ही, यह मान चला। हियाँ बैठ पहले। अब बताओ तो का बात क्या है? बात यह है, शुरू में माया तो रहबे यही। हाँ। वही फायदा उठा ली। जैसे चाय धरत कहाँ मत पानी डाल दिया। हाँ। लकड़ी लगवा लें, चाय पत्ती कहाँ डाल दिया। हाँ। मजे मजे एक एक बर्तन कहाँ माजत माजत बाबू जान ला 6 महीने से पूरा बर्तन मजवावत ही। तोहार कपड़ा, अम्मी के कपड़ा, उनका कपड़ा, का का हमसे करावत, गोड़ो को मिजवावत ही हम। का रे, तै कपड़ा धो, खाना पूरा तै बनाओ, मतलब गोड़ो मीजा। एक तू हिन करता है सब? कुछ कहा जिन बाबू, बहुत बेइज्जती हो। बेइज्जती? अरे राम, हम का बताई, करे ऊ का करत है? वही रहा थी और का, मोबाइल में देखा थी काम क्या। बस ऊ खाली पहुड़ी रहत है, सारा काम तय करता है। सुनत तो ना। बाबू बचा ले, जान ले, के बेटवा, अब का होए तो आए। अरे यार, तब तो कहूँ रतिया रतिया जो कहीं भैया सो जत कह दे, "बाबू पढ़त ही, बाबू पढ़त ही", ऊ मोबाइलिए में घुसुरा रहत रहा। अल्लाह, हमका अब नागिन की तरह लागत ही, पहले एकदम लागत रही, यहाँ लक्ष्मी है। हाँ, तो लक्ष्मी यही। अरे राम, हम का बताई, तै अपने मन का कई सब खोए है, सब अपने मन का तै कई खोए है। बाबू, तोहार मुँह हम देखत ही ना, हम कब्बा इनारा उनारा में कूद के होई, ये मान चला। अरे, हम का बताई, इनारा में तू का करे कूदब्या? ई जहाँ रहत हा, अपने घरे में रहा, का करे बरे ई सब सोचत हा? अरे, तो रह पावत ही, देखत हा। ए भगवान, हम का बताई, ई तो गजब आफत आए बा। बचाए ले बाबू। अरे, तो शांति रहबे, बचाए काव लेई हम? और जैसी बियाह के यहाँ, ओकरे घरे के देखता यहाँ सब एक से एक 10 नंबरी यहाँ सब, हैं? ओकर भाई देखा, ओकर बाप देखा, सब चौदहिया, ओके बाप चौदहिया काट के आया। हमका का पता कि तू जौन ते कहाँ ई गुलछर्रा उड़ावत हा, इहे करत रहा तोहका। तब तो रोज रिचार्ज बाबू पैसा दइ जा। आराम से बोला बाबू, हमहिन जौन कुछ कहिए, कहिए, तोहका ना कुछ कहिए। बहुत डर लागत है, मान चला घरे जा, जैसे काटे दौड़त है घर जा। तो जब तक हुआँ मोबाइलवा पुकरत रहे, बतलात रहे, तब ना ई सब जान पाए है। पहिले तो नीके लागत रहन। हाँ। बहुत अच्छी आवाज उनके हमका पहिले लागत रही है, मान चला। अच्छा। अब पता ना का होई गया इनका। जब तोहका समझाए बेटवा, ई सब ठीक ना है ना, तू कहा बाबू, तू का जनबे मोबाइले बा? हम लंठ मनई का जानी कि का का होत ई फेसबुक त का ई होत, ई होत। एका हमका सबे का पता, कहा पढ़ाई करता ही। बाप महतारी के चूतिया बनाए के पढ़ाई करता ही, तो ओकर नतीजवा के भोगे? चला बाबू, होई गे जौन होई गे। फंस गए बाबू, इहे मान चला। जे बाप महतारी के कहा ना मानत, ऐसे फंसत है। तू हियाँ बैठ गया, चला आवा घरे। का बात यह है? कुछ ना, इनका कौनो काम है, कहा जाए कि हियाँ बैठा हाँ। तो तू ई बताओ पहिले कि घरे काम तू ना कर सकतू का? करी थी तब। तो करत हू तो, तब एनसी काहे बरे बर्तन उर्तन मजवावत हू? आ तोहरे शरम ना लागत, गोड़ तक मिजवावत हू एनसी? ए, अपने करत है, हम इनका कुछ ना कही थी। तो तू आज के बाद इनका कुछ जिन बोलू, तू आपन सब काम किहू। हाँ, ठीक है, हम चलत ही करे। जानत हो, करब हम सारा काम। पूरी बात हमका लागत सुन लेहे हम बहुत। अब हम जाब ना घरे में बाबू, तुहूँ चला। हम का करे जाई घरे में, तोहरे साथे साथे हम लाग रहबे। तू आफत ले आया हा और कुछ ना, ना अपना जीबे ढंग से, ना हमका सब एक जिए देबे। आरी बगल गाँव में बुराई बदनामी करउबे तू, तू जौन चंडाल पैदा हा ना हमरे। बाबू, आओ चली देखी का कहत हैं। कहाँ हम चली, कहाँ हम चली? हमका लिया चलबू अब घरा घरा कुल जहाँ जौन अटे। कैसे जाई? अकेल कैसे जाई? कैसे अकेल बतलात रहू हू? जैसे अकेल बतलात रहे वैसे जा, अकेल करा सब। दिमाग खराब कइ देहे यहाँ होए। आवा हूँ, देवलिया के लगा खड़ा रहा ना, जैसे हम अरे हम का करब देवलिया के लगा खड़ा रहा के रे? का करब हम हुआँ खड़ा होई के? हैं? आ तय कैसे इतना तोहरे अंदर डर समाई गया है? बाबू, ई जान ला एक दिन बिगड़े हम। हाँ। खून खौला। अच्छा। का जौन भयवा है ना छोटकवा, हाँ। धमकी दिहिस, कहिस खानदान उड़ा देब तोहार, मसा माछी एक किरवा तक न रहि जे। मसा माछी तक क मार डइही। उड़ा देब कहिस। हम कहे ना कुन्हन बदमाश हाँ। कहिस हमार बहिन जौन कहा अगर करे ना तो बहुत डर लागल। यही के मारा तोहरे अंदर डर समाइ गे ना? बतिये वैसे करत रहन बाबू। अब हम, तू तो वैसे सांप छछूंदर वाली हाल केहे आई है, जान ल्या। कान का करिहें, अंदरवा बोलाए हैं। अंदरवा बोलाए हैं, का करिहें का? लेकिन चलते न हो कहत तो ही। हम यार, तू गजब बा, हम अब जौन तू कहे आ, तू इन झेला, समझा? हम जौन अटे बिना मतलब का, हम ये उमर में अब चली जौन टे हम जूता पनही खाई, तोहरे पवादा। अरे का घर में क्यों देखत है? हाँ, तो मतलब घर में चली तो हुआई, मतलब मार खाई हम, हैं? देखे कैसे अकड़ के गए हैं? अरे हम का बताई, हम आपन कपार पीटी, तोहार पीटी, गाँव वाले के पीटी। चला। हम का करे जाई रे? बिना मतलब के दिमाग खराब करथे। ते कतो जिन जइही बैठ। यही रहा ना, आई इन्हें दिक्कत होई गे। कतो जा जी। कहाँ न, मतलब हम अब तोहका रखाई? यह या प्यार मोहब्बत के बियाह के हे बाटू। भाग गया अब घरो छोड़ के, अगर एक दो दिन में ऊ ना भात। तो मतलब तू आपन जीव बचा के चल जा, हमरे जे एक आफत पैदा करबे, हैं? उन्हन अगर आइ गए तो फिर हमरे जियर का होए? एका सोचा कबो? हाँ? देखे आवा घर में एकदम। हाँ? देखे आवा घर में एकदम। तू ही चला जाता, देख लेते। तुहिन डरात हा त हम काहे न डरात? तोहरा बेटवा त हमहू अही। हमार बेटवा अहू त का हमसे बताए के जौन त ई सब जौन केहा है, का हमसे बताए के केहा है? देखे आवा का, इतना त कह सकत है। चला जात हा, चिल्लाया कर। का? अरे हम वही कुछ करें और चिल्लाया। तू जा, हम ना जाब। जा देख के आ। इतना खतरनाक घरे में का बताई हम एका। जाए आपन झेले जैसे कहे यहाँ भोगे, हमका का करे के है। हेलो। हाँ भैया। हाँ। हमका इहे सब परेशान करत हन, कहत हन कुछ करत ओरत ना आया है। का भा? का भा, हम काम वाम करी त कहत हन कुछ करत ना आया, ओलरी रहत हू हरदम। चला ठीक है, हम आवत ही भाई, इनका सबका मारब एकदम छितराई जइहें, ज्यादा बोलिहें तो। हाँ चला ठीक है। चला ये इतना बता दूँ ना, चला ठीक है, हम यही लगते ना आवत ही। चला ठीक है, आवा। हाँ। ये सब जौन बौरान है ना, आवे दे भैया तो बताई, आ जाए तो बताई, जानत हो भैया का। का? तो? हम बौराई गया है सब। बौराई गया है? हाँ, कहत यहाँ उधर तब सही हुई है। तू आफत पैदा किहा, तू मारे यहाँ ई जौन अटे। तो जौन कहत रही तौन करत होते, हमसे का चला आया बतावे बरे। आपन भोगता झेलते हैं जौन जैसे कह रहा हा। कै दिन चलब शरीर आई, आए किस तरह रहे, 6 महीने में देखत हा। हाथ जौना गोड़ हाथे के बराबर हो जाता है। अरे हम का बताई, बैठा अभी। हम तो जात हैं। कहाँ जात यहाँ? कतो न जाबे, यहीं रहबे, ओके जवाब तुहिन देबे, हम तो पाछे रहब बस, उन्हें नहीं है तो। समझा? तू जौन कहे यहाँ ना, दिमाग खराब कर दे यहाँ। अच्छा, काम जो हम भाग गए। हाँ, का जानी कहाँ भाग गवा, कहाँ भाग के गवा, हमका पकड़ के लिया गए, तो का करब हम? कैसे होए? एक काम कर। हाँ। तै चला जा कतो, लेकिन तनी देर में चला आया। हाँ। हाँ। हे भगवान, ई जे एक आफत लाए बा और कुछु नहीं। फेसबुक पर रात रात जो नाटक उ करती रही ही ये। ये मारे न आपन जिंदगी नाश कइले हैं न, साथे साथे हमरो सब एक नाश के हैं न, और कुछु ना, बेकार होइगी जिंदगी। ए, कहिए बैठे तुम। बैठ तू ना यहीं। अरे, कहिए बैठे ना, कहिए बैठे रह जा। अरे, हियाँ बैठा, गोड़ मिजावत यहाँ, हियाँ। ये यहीं गोड़ मिजावत यहाँ। जौन तोहरे वंश लाए यहाँ, तोहार पतोहिया। का भवा? का भा का? इतना दिन से जौन ते अंदरे अंदर चुरत रहेन एकदम। आज इनके जब नाय समान अंदर, तो आइन हमसे कहत हाँ, "हे बाबू, हे बाबू, हमका बचाइ ल्या, हमका बचाइ ल्या।" हम कहे, "का भरे?" कहत हाँ कि "बचाइ ल्या, नहीं जान ल्या, हम कतो मर जाब जाए के।" का बतिया भाई? बतिया सुन ले, ज्यादा चिल्ला जिन, समझे कि बतावा नहीं? का करो, केहू डर परी है, का डरात हा तू? बोलो जिन। का बा बतउबे कुछ? हम यहीं सोवा रहे। आएन, तो उहे बताएन कि हमका बचाए लेत, हम कहे, "बतिया का है?" कहन, "कुछ ना है।" हम कहे कि जौन ते सब काम तो होते है, आखिर कहन, "तू अंदर के बात ना जानते।" आए हम कहे, "अंदर के का, घरे में जौन ते सारा काम दुलहिन करती यहाँ, खाना पीना बनाऊ, सब कपड़ा लत्ता तोहरे अम्मो को हमरो सबको धोवा धावा जाता।" हाँ? कहन, "बाबू, वो कुछु ना करती, सब हमहिन से करावत ही, कपड़ा, खाना, बर्तन, चूल्हा, मतलब जितना भी काम घरे का है, कहे ना, वो का करबे करी, तो बाद में कहती गोड़ो मीजा।" गोड़ मीजावत ही। तू का जानती कि हाँ, हमें एसी हम तो कहत ही हारा ही। ई फेसबुके का करे बरे ओसी उकर के फेसबुके से उ बतलाए, बतलाए, त का हम का, का करत ही, जब अपने बतावत रहन कि हमसे फेसबुके से जौन ते देखू तो। जब रोकत रहे कि दिन रात मोबाइल चलावत, तो कहाँ हम पढ़त रही? तो उहे बतियत कहत है। जा, चाहे जो गोड़ में, चाहे हाथ में, का करे के है हमका? जा लइके कतौ रहा अपन देश परदेश। कहाँ जाए के उन्हन, ओकर देखत यह सब बदमाश है यहाँ ओकरे घरे में। बदमाश हाँ तो का करी हम? का हमार जियरा लइ लेइहैं का? तोका कुछ न बोलिहैं, लेकिन इनका जौन बाटेन एक जने, इनका ज्यादा बोलिहैं त कतौ मारबो करिहैं। कहत रहेन एक दिन, तनिक अकड़ के रहे हैं, हाँ, गुस्सा लाग है, ओकर बाद जौन ते फोन कइ दी, तो ओकर भइवा छोटको हमरे लगे फोन कइ खुदे वैसे नालायक मिल गए, तो का करी इनका हम? बाटेन अकेले बाड़ा यहाँ, लेकिन मारेन। हम तो एकदम मोबाइल लै लै मारे यहाँ, एकदम नाश कइ देत हैं पूरा। ये कही भैया रात के सोए जे बाबू पढ़त ही, बाबू पढ़त ही। पढ़ते तो हमहू बतावे का, हम जानत ही का करता हैं। अरे हम का बताई, अब हाल यह है। कहाँ गए? ये मुरे गाँव, हाँ। वो हमें जान फोन ओन केहे रही नइहरे। फोन केहे रही? हाँ, वह हम आ रही नहीं है, इनका कहीं का करता है, हम वह करिए, हम कहे जाए तू सब कर, कहीं चलता ही, अब करब, अब तो बताओ। हमरे सामने देखो दिन जब जाए घरे खाए, नहाए, तो बहुत धीमे बोलत रही। हमका तोहका तबे तो आज पता लाग ना कि इनके साथे का होता है, भीतर ही चूरा था, हाँ। तो चुराई जाए, चाहे चुराई, चाहे बालकन का करे, चाहे हमका जौन करे, अपन भोगे, हम का कह सकित है? ये थोड़े अदहने न चुरिए, इहो बता देते अरे हैं। तो हाँ, शादी बियाह अपने मन के ना, फेसबुक पर लाए, चला, परेशान हो अब। आखिर हम कहत रहे कि बेटवा मान ला बात, लेकिन एक लड़किया के नाते हमहू डेरात रहे कि ना इनके कहा सुना मानब, कतो कुछ कइ ले, बिहान उहो दुनिया हम इनके कहे। जब अपने मन के कहे हम जाए भोगे, कतो न जाबे इनके आगे पीछे हम। अरे, ओ जाए वाली बात ना है ना, उन्हन अगर अइहें ना, तो उन्हन बहुत रद्दी यहाँ, उन्हन के का करे कि हाँ, उनका जेल आना जाना लगा रहत है, समझू? बात एक है बा, बिहान हियाँ एक बवाल करिहें, गाँव के मनई जुटिहें, ये कहिहें इनके बेटौना जैसे कह रहा, वह बपवा उहिन पीसा जाता है। उनके अइहें भाई बाप जी, अइहें का लइ जइहें बेटौना हमार, तो उनका बिटिया का वैसन रहे का, उहो तो रांड होके बैठे। बकतही करता है, बहुत डेराता है। अपने बिटिया के ना मुँह देखिए। केकरे गुमाने रही, हमका बताइ दे। आवे दे, जे आवत होए। बिटिया जरूरत में दमदवा होए के चाही। चला ठीक है। बहुत डेरपोक हो, सब जो बैठा डेराता है। इतनी देर पर ये इनका आइए तब। सब क्या करे बा? आफत आ जात है। का कही? का तई चलते खेतों में भुसवे भर लीन जात। आज ना आवे? अबे ना, ओकरे अंदर डेर समाइ गया है, ये जान ले। अरे तब का करबे, हम एक बस बैठल पे काम न होए खेते बारी कुछ। उ कहिस, "बाबू, तू कतो जिन जाया।" या फिर दूर हम जात ही, बाल जाई बिन लिए का? अरे कतो जिन जा, मान ल कि वहाँ गए नु, कहाँ कहत रहा कि जौन तो फोन वोन करत गया, कहत गया है, सब बउरा गया, हाँ, आ गया, तो कैसे, का बताई हम? आ जाइए, केहू केहू के जानत हो, तो कुछ खाए ना लेइए, ओकर तो बाघ ना वहन आ जाइए तो। आ गए। बैठो, बैठो। कुर्सिये का हो गई? कुर्सिये हो गई। का बात ये है? ले भैया, बैठो। बैठो। गड़िया हम तय मुँह कर दिया। लग जाओ, मुँह खड़ी करा। खड़ी के, खड़ी के। और वो उनका रोक दिया। हाँ। का बात भा है घर में? कुछ ना भैया, बात कुछ ना, सब दीदी ठीक। फोन के हमका बताई नहीं। सब ठीक है, कौनो ऐसी बात ना है ना, सब ठीक है। सब ठीक हो तो हमका फोन के बतौते न। का बताई भैया, दीदी तोरे फोन कइके? बताई न, हमका सब ये सतावत है, का करता का करता है, उनका सब खाए के ना देता है, केहू पहिने के ना देता है, केहू घरे से बहि जावत है उनका। बोलाया कुछ, हम। कुछ जो ना ते, हम तो ना, कैसे हड़बड़ात है, काहे का? हड़बड़ात ना है ना, हमरे से कौनो कमी ना है ना। हम बताओ तोरे दीदी के गलती। का बताओ? बेटवा से हमरे बर्तन मजावे, गोड़ मिजावे, कपड़ा धोआवे। इस चीज तो हमको ना बताई ने। तो बोला देते, पूछा देते ही, लिया क्या बताऊँ? ये हमार बेटौना कहत रहा, कहा, आए हमका सोवत रहे, कहे, "बाबू, हमका बचाए लिया, हमका बचाए लिया।" हाँ। हम कहे, "का भा?" कहा कि जौन ते तू अंदर के बात ना जानता। हम कहे, "यार, अंदर सब दुलहिन हरे, सब करती यहाँ, खाना पीना, बर्तन सब।" कहे, "नो, कुछ ना करती, सब हमहीं से करावत ही, गोड़ो मिजवावत ही।" बतावा भैया, तू ही बतावा, ई कतो न्याय आ? ए दुलहिन, का बा? आवा तोरे भैया आए हैं। ठीक है। अगर कौनो बात उस पे बहुत दिक्कत होई है, जान ले एक चीज। या बाटी भैया आवत यहाँ पूछ दे अपनी दीदी, जो उनका दुख पड़ा हो, मुसीबत पड़ा हो। का बात यह है? का बात यह? कुछ नहीं। तो? कौन दुख तोहका परा है जो फोन के बताए हो? अब कौन दुख परा है, जब कौनो चीज कही सुनते ना तो उहे बताए है। तो वो बर्तन चौका तो ना करियो। हम उनका बर्तन माजे थोड़ी ना कहे कि बर्तन माजे। ले। बिना कहे लागे इनसे बतावत रहन रोए रोए कि बाबू उनका बचाए ले, हमरे जुग बहुत आफत यह है। वो बतावत रहन एक बहाना आटे, वो सोचत हन कैसे बिगड़ी जाए। तो गलतिया का है बतावा, हमका बोलाए है अपने भैया से तो बतावा गलतिया माथे देखे। वो तो कहत रहन कि बर्तन माजी, खाना बनाई, चाय के बर्तन धोई और हमका फिर बाद में कहत ही गोड़ो मीजा। इतना हम पागल है, उनसे गोड़ मिजवाऊ, बर्तन मजवाऊ? अपने सौखियार रहत हन, कहिए ला हम बर्तनवा मांज देई, खनवा बनाई देई, जानत हवा। अपने करत हन, हम कुछ ना करी। आवत ना कतो गनाए ना। कतो, हाँ, आवत होइए, कब्बे निकरे ने, आवते होइए। पानी हम जा लेता हूँ, पी लीजिए। पानी लेता हूँ अपने भैया का। रहा तो पानी में पियास ना लाग है। अरे पानी जा तू भाई लेके आवा पानी, अब इतनी दूर से आए हैं सबे बेचारू। हौ भैया कुछ बात ना है ना, बतावा तू इन बतावा, अब लड़किया से इस तरह से जोन तक कराइए, मान ले हम मानता ही गलती। तो हम करकबे ना भैनन सब। जय राम। हाँ, ठीक है। अका हो? हाँ। ये तो कहत यहाँ कि हम जौन अटे इनसे कुछ ना कहित करई क्या, न बर्तन माजे, न खाना बनवाई क्या? दई दे। झूठ बोलती। हाँ? झूठ बोलती। हम झूठ बोलत हई, इतने में अपना सत्य बोलत है। बाबू, तू बतावा, केउ करे जबरदस्ती? अब अपना से हाँ के करे? अपना से तो कभो इतना दिन हो गया, हम अकेले रहे, लेकिन कभो ना बर्तन चौको करत रहे। कुछ ना। बाबू? हाँ? घोड़ा या देखे ना या? नहीं भैया, देखे यहाँ घोड़ा लेके आया बात हो तो इवने ले आए ना, लेकिन ना वहीं रहे का। जौन हिसाब से बताए नहीं। मतलब बर्तनो वर्तन मंजवावा, ओकरे बाद कट्टा मंगवाए हैं। गोली मरवाबू? हाँ? हाँ, हम इतना पागल है, गोली मरवाऊ? बाबू। बताओ तो सही सही, अब सबके सामने बोल, एकदम निर्छल होई के। डेरा जिन। डेरा जिन जौन हो या भैया हरेन से बतावा, एनहुक जौन हो गलती। बतावत तही बाबू, मानत ना है, हाँ। भैया हो, हम मानत ही कि गलती कहे ने फेसबुक पे इनसी दुई जने से बात बकतही भाई, अपन प्रेम बना, बियाह शादी अपने मन का केहेन। हाँ? हमहू कुछ जौन ता हम कहे कि अब, जब अपने मन का कइन लेत हाँ, तो हम काहे के बरे उ करी, हाँ? लेकिन अब इतना बर्दाश्त के बाहर आहे भैया कि अब बतावा, लड़किया समझे हम एक ठी पिरिन हियाँ हुआँ ना धरवाए, कबो इतना बड़ा हो गया, हमारे एक बेटवा। अब ए कहा जब ये तो आज हमका बताएन कि बर्तन माजी, चूल्हा चौका करी, पूरा खाना बनाई, गोड़ो मिजवावा, ई कहाँ के न्याय है? हाँ, इनसे बर्तन उर्तन मजवाऊ। कुछ ना है, अपने खावा पिए छोटा मोटा बर्तन रहन, कहेन लावा हम धोए आवत ही। हम इनका रोकत रहे, अपना माने ना धोवे चला गए। और तो कभो ना आवे धोवत रहन छोटा मोटा बर्तन, आज धोवे लागे। हाथे में ले, उठाओ जल। सुनो, सुनो, अरे बाबू। इतना तो अपने घरे ना आए कभो के। कबो ना माई देखत रहू। कबो ना के। अकेले रहे बाबू। हाँ, हाँ, हाँ। मेहरारू ले आ। बुद्धि हो। हाथे में ले उठावा। हम ना उठाओ, हम काहे उठाई? अब देख ले। सही बोला तो मत उठावा। दोनों सही सही बतावा ना। सही सही बतावत तो आई। जानता भैया, धमकी देवावत रही घर, मतलब कि मरवाउब तोहका। उहे आ बहिन, बिगड़ा ना रहा, एक दिन फोनवा करे रहा तो। तो उहे आ, तब से डराए लागे, करे लागे। पनिया पिए, ये सारा पनिया पिए सबे। ए तरह भैया कहे, हम कहे चला ठीक आ, हमहू इनका पूछ ले, कबो बोले ही हम दुई परानी या हमरे जब ना माई। बोले या तो काहे झूठे कहबे? तो एना सब तोहार काम ना बा, बर्तन मजवाऊ, गोड़ हाथ मिजवाऊ, एना सब काम ना बा। अब गोड़ हाथ इनसे कबो ना कही, हम पागल है का, इनका कहब गोड़ हाथ? अगर उस पे कौनो चीज ये सब दिक्कत हो, बतावा उ चीज ना हमका। केउ खाना पीने की परेशानी करता है, केउ कपड़ा लत्ता बिना। भैया विश्वास मान ले, हम आई बाटी हमरे पूछ ले, बुढ़ापा ही ये खुद पूछत रहती कि हमारे न तो हुआ, दुलहिन दुलहिन केहे रहत ही, कतो तनिक परसादो पावत ही, त अचरे में गठियाए ले अइहें दुलहिनिया के दइ द्या। हमहू जानत रहे खूब बढ़िया से घर चलता ही, तो आज रोआसा होई के एकदम रोवे लागेन कि बाबू हमका बचाए ले, नाहीं हम कतो नदी नारे मिनारा तारम कूद बाहर आए के मर जाबे। हम कहे, ई राम के मर्जी, ई सब होत है आज। ई अरे कुछ ना, हमरे बेटवा के गलती है, जौन फेसबुक पे बियाह कइ लेने, पसंद कइ लेने। नहीं, अकेले रहेन है, लेकिन ये ना मानेन है। पहिले हमका जैसे नीक लागत रही ही। माई, के देवाई दिया। आओ माई, आओ बैठा यहाँ जी। बिल्कुल ना, हम कभो न मानब कि हमार नात। बतावा सही से अपने भाई के सामने अब। बतावा सही सही बताई, हम करे बिना ना कहे, अपने करे है। हम का करे बिना कौनो काम ना कही। तो उठाए ना ले करावत हो, वो ना सब छोड़ दे। सिर्फ तोहार काम जौन है, ओका करा। भैया हो, इनका काम जौन है, ये करिए। हम एनहु के लइके जौन त कुल मिला के पाँच परानी है भैया, इहे खाना पीना के बा और कुछ ना है ना। अगर और कौनो चीज तकलीफ होए, तो वो चीज बतावा। खाए के न पावत हो, पहरे के न पावत हो, मारी जात हो, गरियाई जात हो, ओका हमका बतावा। हैं? कतरो भी तू कलेश करत हूँ, नात हमार ओकर ली ले जात, ली ले जात, हम सबसे कबो ना बताओ। आज माई उ बताए ना वही हमसे सब, उहे तो हम बड़े टेंशन में होइ गए, हम कहे बतावा ले। और भैया हम काहे के बड़े तकलीफ देत, हैं? नहीं कबो शिकायत मिली तकलीफ के। तो बताओ का करी? जैसे भैया का दिक्कत है तोहका? हमका कौनो दिक्कत ना आया है। तो? अब ये सारी पोल आज खुल गया है, अब ये जान ले, अब चाहे जौन समझा। आपन खाना बनवा, कपड़ा लत्ता धोवा, इनके काम ना बा वो। अब आज के बाद तू करे जिन कुछ। आज के बाद अगर करिहन तो तोरबो करब हम। अबे तक कबो ना करेन ही। अरे बाबू, ऐसे वो देखत रहे कैसे रहे हम। धमकी देवा अगर उसको कौनो चीज कुछ हो तो बतावा, इनके सबके मुँह गोड़वा में गोली ऐसे मार अभी इसके ऐसे। भैया, कौनो चीज को हम कहत है कौनो हम गलती के होई तो तब हम का बताई? गोली ना भैया, अगर कौनो गलती हो तो ले चला जेहल कइ दे सबका, तब बहिन अकेला लेके राज करे रहे, लेकिन बिना गलती कुछ ना कह सकते। तो हम कहाँ के कहे का? कुछ बोले? कहा तो गोड़वा में गोली मारब। हाँ, तो अगर कौनो चीज गड़बड़ होए तब ना। तो पूछा अपनी बहिनिया से, पूछते ना, कहे ना बोलत क्या अब? पूछा, पूछा अपने बहिनिया जो गलती होए वहाँ सब के। पूछे तो हम तो सब। बोलत काहे ना ए भैया, ए अगर उ होए, बाटा तू भाई है, वो भतीज है, ले हाथे में गंगा जल लइके। उठावा फिर, बतावा। हम उठाउब ना, जब वो करत रहे त हम करावत रहे ही। जानत हो। ला, ऐसे सीधा बता दे तू फिर वैसे ना। हमार बा। हाँ जाना भाई। सारी गलती हमरे में बा। देखो, हम कुछ ना जाने। रहन, उनका कबो कुछ कहे ना रहन, तो डेरवा डेरवा करावत रही। फंस गए बाबू, जान ले कोर्ट मैरिज। फंस गया, फंस गया भाई, तोका फंसाई था हम। अब लिखा पढ़ी में होई गया ना। लिखा पढ़ी में का, जब तू अपने मन का क्या हाथ ना जाने, हाँ? अब इनका भैया हम तोसी हाथ जोड़ के कहते हैं, हमका सारी गलती अपने में बा। आय माई का करी अब? कहन अपने से दुनिया हारी है। एक के हैं, आ अपने मन के डेरा, डेरा उठ के सब धमकी आए जा, तू लगा। कबो, कबो ना आए बताएन एक्को आखर कि हमका ऐसे, ऐसे करावत ही। आज एकदम अति होइ गए इनके। ई तो जना बताए देहन, नहीं कतौ गए होतेन, मर बिलाई जातेन, त हम तो हाथ मीच के रह जाई। आयो रे माँ। अब जौन तोहार काम है, ओका तोहका करे का है। बर्तन, खाना पीना, कपड़ा लत्ता, हर चीज। हाँ भैया, इनका समझाए दे, बाद में हम तोरे लगे हम शिकायत न करब। अगर भाई उ कुछ करिए तो हम तोरे लगे हम फोन अगर उस पे कौनो दिक्कत हो तो वो चीज बताओ। ठीक है। भैया, ओस कौनो दिक्कत हमरी तरफ से ना पउब्या, कबो न पउब्या। हम सब ओस मनई ना वही, नहीं, आज 6 महीना होई कि बतावा हमका कतो कौनो गलती के होई। ना है, उन्हों सब कौनो बात ना रहा, लेकिन अब भाई हमका अचानक बताई, हमके कौनो बात भवे होए, ई न भाग के चला आए सीधा। ये भाई इतना सब खरपुर न हो तो तू सबे कट्टा बंदूक ले ले आ रहा, कुछ भी हो सकत रहा। हो जाबे करे। चला जाते हैं हम फिर। हम पनिये पी ले। पनिये पी ले। पनिये ना पियो हम। अरे पी ले भैया, पनिये पी ले। पनिये पी ले। बाबू। ये मतलब का बउआल खड़ा हो गया। ना कहें। का? बर्तन वर्तन कहें मांजू, गोड़वा हमार ना कहें मांजू। अब सब गिना दी। अरे यार। अब का सबके सामानवा कहीं का तो का? बहुत बोलत है। अरे बता दे, नहीं ना करी हम। अरे हम फोन करके समझा दे, ठीक? हाँ, ठीक है। कौनो दिक्कत हो तो हमका फोन करके बता हाँ, इनके लगे तू फोन कर लेबा कर, अबे यहाँ सामने यहाँ बताइ दे ना। कुछ कहा के नहीं, बात करा करा बस। देर खत्म हो गया हल्का हल्का। भैया इनके अंदर डेर समाइ के रहे, सस गए रहे एकदम, ये जान लिया कि यह तरह सस गए रहे जैसे बोकड़ी बिगुआ के देख ले सस जाए। कि म्याँ तक ना कह पावत रहेन, इनका उ हाल है, आज हमसे ये जना कहेन। तो हमका बतावे के रहन फोन कइके हैं। आज इनके सब ये डेरात रहेन तोहसी सबे से। केतना डेरात रहेन का, हम सब हुआँ बाघ है? बाघ ना, ये मान ला। अब कबो खाए चतुर चालाक होतेन, चार जगह, चार जने में बैठा उठा होतेन, तो वोनहू के बुद्धि होते। तोहसी बताई। दुलरुआ रहेन नानी, आपन दुलारेन, दुलारे महा रहि गएन। ओ नहीं ना डेरात रहन, ये डेरात रहन, काहे न भाई आवत हाँ सब। भैया हम तोहसी बताई, देखा तोहरे बबुओ बदमाशे रहेन, चौदहिया काटे यहाँ नहु, और तुहू सबे उहे में एक मारा हमका देखा, ई सब चीज से हम दूर रही। एनन सब तो हम सब करते रही हरदम, एनन सब। अरे ठीक आ, करत आता सब के धंधा या करे वाला। अब ना पढ़ते न हुई ये सब करता हूँ। अब ना साथे रहत नहीं, ऐसे सिखाते हैं हम लोग धीरे धीरे। चलिए फिर। चला, लेकिन ये सब ना करे। अबे पढ़े अब ये घूमत काम आटे, न करत तो तबो ना ठीक है ना। हमार सबे की पुश्तैनी आटे। सुपारी उपारी लेत है तू सबे? सुपारी का पूरा लेते। चल, जे ठीक। हो बतावा। नहीं, नहीं भैया, हमारे कोई दुश्मनी ना है। हाँ। हाँ, नहीं। बताया ना, सब कोनो दिक्कत हो तो। नहीं, ठीक है। चल दे फिर। हाँ, ठीक है। खुश रहो। दे दो। चलो लगी। बताया कोनो दिक्कत हो तो। हाँ, ठीक है। चल। चलो भैया, ठीक है, अभी समझा दे हमको। चल। चली गई। चला, फोन करके बताइए आपन भैया हो, हाँ। फोन पे तू सब बता दे, हाँ। भैया। रख दे टेबल हटा के। हाँ, रख उठा, तहा रह गया, तू सब जा, तहाँ से जा। चल, जय राम। हाँ, जा, जा भैया, जा। देखू माई, अब का रे, कितना दिन से तै काहे के ना बताए, पहले बताए होत त आज एक हम सब हला बला ना होइ गयो होत माई। डेराती रही, डेराती रही, तब का करे बियाह किहू, इतना डेराकुल रहू तो। का भाई, मेहरारू से डेराई चाही? अरे मेहरारू से ना, जौन आ, हाँ, कटिया लई। कटिया लई। का करी कटिया लई? अरे हमका ठीक आ। अरे लोड करे हाँ, पता लाग गोली वोली के चीन्हत है, चल एक बार कि जीजा हैं हमार के हैं। जा, तुहूँ जस जौन ते डेराकुल पैदा भय हमरी कोखी। चला, अब तो सही रही है। आप सही का, अभी के मारे सामानवे सब खोल दिन, पोलिया लग जाएगा, सब टेबल ओबल धरा। चला, अब ओकर बाद चला जौन ते भूसा भरे के है। माई ते आराम करा, हैं?